अरे राम हो, का बताई, हमार बुढ़िया हमरे नाक में तो दम कइ देहे बाटे। जब देखा तब हमें बिगड़ते रहत, हमरे पतोहन के सामने हमार कौनो इज्जत ही नाहीं बाटे। बतावा ला बहिनी, कौनो काम अगर हम ना करब तो ए हमका चप्पल से मरिही। 4 किलो उर्द भे रहिन, ओहे खुन बुक के धरे हिन, हमका कहत हिन जाए खूँटा, कैसे करी हम आखिर लई? हम अपने पतोहिया के कहे रहे तो बूढ़ा भड़क गइन, कहत हिन कि उधन काहे कहत है, जौन काम तोहे रहे है उ तुहइन करा। ई बात नाहीं है कि हम अपने बुढ़िया से डेराइत है, बल्कि उनकर इज्जत करित है। अबे तक बतावा, वो हमरे पतोहन के सामने हमें डांट देही, मार देही, ई कौन आदत है बतावा, हमें चप्पल से मार देही ना। आप सब देखी तन सोचत हैं, हम तो खुदे एक बुढ़िया है, केकरे बारे में बात करत ही? हम अपने बारे में नाहीं, हम अपने ससुइया के बारे में बात करत ही। एक सास हमहू बाटी, जौन अपने पतोहन के हम कितना मया करित है, और एक खिनी हमार सास बाटे, वो जब देखा तब हमरे पतोहन के सामने हमार खाली बेइज्जती करत रहत हिन। उनका कहा नाहीं कि है, हमरे छोटकी पतोहू के सामने हमका चप्पल उठाए के फेंक के मारिन है। बतावा, जब हमें चप्पल से मारी, हमका ना लागे, हमें नेवर ना लागे, हमरे पतोहन के सामने हमार बेइज्जती करत रही। कहाँ गए? अरे हमरी बहिनी हो, लागत है हमार बुढ़िया आवत बा। उठ के भाग जाई यहाँ से, नहीं तो हमें फिर चप्पल से मारे। उठ के भाग जाई यहाँ से, नहीं तो हमें फिर चप्पल से मारे। अरे कहाँ गई? अबे यहीं तो रही। बतावा ला बहिनी, इनसे कौनो काम कहब तो अपने न करी, पतोहन को ओढ़ाई देही। ए अबे हमका जनतिन नाय, हम जौन काम इनका कहब, ये तुरंत दूसरे के ओढ़ाई देही। बतावा ला, ये हमार कौनो इज्जते नहीं बाटे यहाँ घरे में। अरे तो घबरात काहे हन? इनकर सास ही हम, ना करही, कैसे ना करही? ना करही तो इनका हम बताई थे ना अच्छे से। अबे कमे कूटे अही। चली देखी तो कौने कौने ओलियान बाटे। चली कतौ लुकाए जाए, नाही तो बुढ़िया आए हमें जियब छोड़े ना। अरे अम्मा, काहे खटिया के तरा लुकात हो? ई लुकात ही हम, हमार बुढ़िया है तो बताए जिन तय का कि हम ई खटिया के तरे लुकान ही, हमें लुकाए ले। ए न तो है, देखू हमरे दुल्हनिया के। नाही दादी, हमार बूढ़ा यहाँ खटिया के तरे नाही लुकान ही, हम नाही देखे हैं। हमार अरे, तै खटिया के तरा का करता है? अरे अम्मा, उ हमार पैसा गिर गया रहा, 10 ठे रुपया हम हेरत रहे। तै न तो यह का कहत बाटे कि तै खटिया के तरे लुकान है, अम्मा आई तो जिन बताए, तै हमसे छुपा रहे। तू छुप के कतहु नहीं जा सकतू हमसे, समझो? जौन काम दे रहे तो भवा? नाही अम्मा, अबे नाही भवा बाटे, तबीयत हमार बहुत खराब बाटे। हम अपने पतोहियन कह रहते, हम कह रही। पतोहियन काहे करी? तू जाए के करा, पतोहियन के नाही करे के बाटे। तू के था बाटू, हम तोहे काम दे है ना, तू हमार पतोह है, हम तोका बोले है, हम जौन तोका कहा तय करबे कि अपने पतोहन कढ़ोबे। यहाँ घरे में हमरे बात के कोनो वैल्यू बाटे? जा हाली उर्द डाल, जा हाली हाली खोट ना, नहीं तो देखत है घाम होत चला होत बा। और तबीयत कुछ नहीं खराब बाटे, तोहार रोज रोज के नाटक है। चला यहाँ से। और तै हियाँ का कहता है, तो वो काम धाम नहीं बाटे? अरे दादी, हम ये चौरा बीनत रहे, हम कहे कि ये चाउर डाल दे। का का बने, चाउर बने कि सब्जी बने? जौन बने बताए दे, ये हम अम्मा से पूछत रहे। खाली दाल चाउर बने बस, और कुछ नहीं। रोटी ना बने? नहीं, कुछ नहीं, खाली दाल भात बनाए के धई दे। इतना का महंगाई बाटे, रोज रोज भाजी रोटी नहीं खाई के। तोरे बुढ़वा का करे बाटे, खाली जीभ चटाका करे बाटे, पैसा कौड़ी कमाई धमाई के तो एक पैसा है नहीं। हमार बेटवन कितना कहीं कुल। ठीक बा, ठीक बा, हम खाली दाल भात बनाए के धई देब। हाँ, हाँ, चला, दाल भात बनाई धई दू। हमार बुढ़िया गजब अपनी बुढ़िया से डरात है। ये दुल्हनिया, दुल्हनिया। का है अम्मा? का भा? अरे बहिनी, का बताई, तबीयत खराब बाटे हमार। और जातू, जातू देख तू, बुढ़िया के खटिया तरा बहुत बैगन आलू फैलावा बाटे। जातू है रच के आलू बैगन लई ले तू, चुटकार खूब यही चोखा बनाई दे तू बहिनी। लेकिन अम्मा जी तो खाली दाल भात बनावे के कहे हैं। अरे उनका का करे बाटे, वो तो दिन भर बैठी रहत हिन, हियाँ हम सबे खटनी खटी थे, तो ई होत है कि रच के चुटकार मिल जात है, तो खनवा दुई कवर पेट भर खवाई जात है। जातू ना तोहन के आई के बनाई लेतू ना। अब हम जाबे, हमका अगर देख लेही तो कही कि बतावा इनका जेब चटाका भई बाटे इतना, एक चोखा बनाई खाई। अरे तई बुढ़िया के बताए जिन, जे चुप्पे में गत्ते से लई आओ और बनाओ, तहू खा, हमहू खावे। और छोटकी के बताए जिन, चुप्पे से बनाए। हे अम्मा, देख ला, हमसे ई सब होए ना, हम ई कुल कहे ना है ना हम कह पाउब। तू चाहत हो कि दादी के नजर में हम तीत बनी? ना बाबा, हमसे कभो न होए। मने तो चोखा ना बनाओगे? नहीं, हम ना बनाउब। बतावा बहिनी, हमार तो यहाँ घर में कोनो इज्जत ही नहीं बाटे। अरे, यहाँ का पंचायत चलत बा? कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं। दादी, हमरे अम्मा कहत रहिन कि तोहरे खटिया तरा बैगन आलू धरा बाटे, जा लई आवा, दुई ठे चोखा बनाई ला। हमहू बना खिया दे, तोहू खाई ला। करे, तोरे समझ में नहीं आवत कितना खर्चा बढ़ा बाटे, कितनी महंगाई बढ़ गई बाटे। जरूरी है चोखा आलू खा? बहुत चुटकार खाए वाली हो गई हो। दाल भात बने, वही खाए के परे सबके, ओकरे अलावा कुछ ना बने, समझ गए कि नहीं?